जा बाबा, नहाओ हाली से, गिरो। ए बाबू, कुरकुट हो। हाँ बाबा। लावा छोरवा तनी, लावा तनी जाई, घूमे आई, रिश्तेदारी एक आध गो। चलबा तनी हमके टेम्पू वम्पू धरा देबो। चला। हाँ, चलत। बाबू, देखबे कौनो टेम्पू वम्पू आवत हा? आवत बाई। अच्छा, आवे देले। आ नाहीं बैठवा कि गड़िए पे बैठ जाई। कहाँ जाए? अरे बाबू, ले चला, अगवा उतार दे। देखात उखात नाहीं भई भैया। अब हम देखाई लाई, अरुणवा कहाँ रह गइल दादा? अरे फुफ्फा। हाँ बाबू। आइयो। अरे मर्दे, हम तबे से खड़ा बानी, हेरत तनी, आ गइला? हाँ, हाँ, आई गइल। कैसे आयो है? एगो टेम्पू वाला रहल, उहे ले आइला। ठीक है, तो बैठो। हाँ, बैठो। ला, बैठा थे। अरे, ये हइया कहाँ फुफ्फा? ई का है? पिछवा बैठा वाला है। अच्छा, ये अगवा बैठा तनी। बचपने से लागत है तो ना ये पावर रहे हो ना? हाँ, हम जानते नहीं थी। तब भाई तो ना जान पो तो मोटरसाइकिल सीट कहाँ होत है? छोट चुकी गोड़वा बा, रुक जा। आ देखातो नहीं ना बा हो। बैठे हो? हाँ, चला। पकड़ लियो ना, कहूँ गिर उर जाओ। हाँ, नहीं पकड़ लेबे। आज कौनो मुर्गा नाहीं देखाते हैं। ए फुफ्फा। का बाबू? तनी हमार कुछ पेट गड़बड़ है। हाँ? 2 मिनट रुको, अब हम तुरंत लेटरिन कइके आई था, ठीक? ठीक बा, ठीक बा, जा जल्दी आइया। ठीक। ठीक बा, जल्दी आइया बाबू। आ गइला, चला, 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 ये दादा, चला। हम नहीं, तनी अरे फुफ्फा हमरे कहाँ चला गए? और मोटरसाइकिलिया हमार का होई गवा? अरे फुफ्फा, ए फुफ्फा, फुफ्फा, हाय रे दादा, ई मोटरसाइकिलियो गायब होगा, फुफ्फो हमरे गायब होई गे। यह तो ना बंडहवा चोरवा मिल गवा दादा। लेकिन कौन सा फुफ्फा ना मोटरसाइकिल लइके हुए, लेकिन फुफ्फा हमरे आन्हर है, कौन में लइके चला जाई? हमें लागत है कोनो लूट ली दादा हमरे फुफ्फा के यहाँ, हमार मोटरसाइकिलियो लई गवा। चलिए देखिए भैया। रुक, रुक, रुक बाबू, रुक। का बा? ए अरुणवा। का बा? अरे हम सुने नी कि तोरे गौवा की बगल में अयोध्या जी बाड़ी रे। हाँ, हाँ। अरे कबो ले चल दे, तनी नहवा देते हमके। अयोध्या जी मा नहाबो? हाँ हो, तो नहवा देते, बहुत पुण्य पैसा, सात बाछी के तारा हथियारिया लागी था। चला, ले चलता बाबू हमार। बढ़िया जुगाड़ मिल गया। चला न बुढ़ऊ का वही नलवा में ढकेली था, जब गाड़ी लेके चली था। चला, अरे हमार बाबू। ए भैया। का बा भैया? का हमरे फूफा का देखेउ है? अरे यार, हमें का पता तोहरे फूफा कौन मियाँ रहा है? भैया, खाली एक ठो साँड़ गवा है, बाकी अबहीं तक केउ नहीं। अरे भैया, हम साँड़ ना, अपने फूफा के रही था। चलिए आगे कहूँ देखते भैया। जा देख लियो जा। बाबू, काहे ठढ़िया देला गड़िया हो? आइगा, आइगा अयोध्या जी। आइ गवा का? हाँ, गंगा जी मा जा डुबकी लगाओ। अरे वाह रे बाबू, हमर बाबू। हाँ, आराम से उतरेउ, नहीं गिर परो। नहीं। देखो, देखो, नहीं गिर परो। अरे, रुको, हम लई चली थे। अब आइ गवा गा, यह पार कपड़ा निकारो। अच्छा, घाटे पर आइ गवा गा? हाँ, कपड़ा निकार के यहीं कूद जाओ। ठीक है, ठीक है, निकाल। अच्छा, चश्मो धरबो। लाओ, चश्मा काम है? नहीं, ले ले रहो, हम नहानी। ठीक है। जा बाबा, नहाओ हाली से, गिरो। गयो सार, जाओ ही मरो। गए बुढ़वा सार, लाओ भरो एका पैसा कौड़ी, चलो भागो। ए अरुण, ए भाई बा नाई का? अरुणवा, ए सारे, ई काहे पनिया नुनछार लागत रे? अरे हमरे फूफा पता नहीं कहाँ से गायब होई गए, तब से हम इतना दूर दूर हेरन कि परेशान हम। तनी देखी, हरिया कुल देख ली। अरे, इ नलवा में कौन बूड़ा मरा जात है, उपरान है। अरुणवा रे। अरे फुफ्फा, तू हियाँ का करत हौ? अरुणवा। हाँ फुफ्फा। अरे हियाँ का करत हौ तू? भग सारे, सरजू जी में नहात हई। तुहें हम कब से हेरी था। तो हम नहाए चले आए रही, सरजुए दिन हई। अरे तो हुइया तुहे के लइके चला आवा, गंदा नाला हुआ, ई सरजू जी ना हुआ। अरे ई गंदा नाला हो। हाँ, ई गंदा नाला हुआ, तुहे के लावा, ये सरजू जी बता, गंदा नाला में कुदा दिया। के ले ले, अरे सारे। हम नाई लाने फुफ्फा, हम चला गए ना लेटरिंग करे, जब से तू गायब होई गयो, मोटरसाइकिल ले कहाँ खड़ी आए हमार? सब कौन सरवा लेके हम काई ले रे? अरे तुम्हें कोनो चुअर उअर तो नाई मिल गवा रहा? निकरो फूफा निकरो, बहुत गंधौरा पानी है, नहीं तो हाल दहिया पर खराब होई जाई। लाओ हथवा लाओ, हथवा लाओ, देखो आराम से। हाँ, हाँ। आराम से देखो। नहीं, नहीं, चल, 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 चल। चलो आराम से। अरे, अरे, अरे फूफा आराम से, आराम से, अरे फूट जाबो, फूट जाबो, आराम से। बड़ा पानी में रे। कपड़ा वपड़ा कहाँ रखे हो कुल? यही धरे रहे। हियाँ तो कपड़वा ना देखात है, कुल का होई गवा? तोर बहन चो कपड़ा, वही में पैसवा रहल, सेर भर सिधवा ले ला रहनी छुए खाती। कै रुपया रखे रहे हो? अरे रुपया तो हमें रहल 5-6 हजार। 5000? हाँ। तब तहार बिया को सब झोरा ओरा सब गायब होई गवा, कौने लंगवा क्या लइगा? उहे सार ले आइल बुझाता, उहे लेके चल गए। तब? अब का करी, अब कैसे बदली हम? चलो तो वैसे थोड़े दूर घरो है, अब चलो भाई देखी तो कोनो मेर पहुँचाई थे तुम्हें घरे। चल ले, चल। देखो आराम से। चल।